दिमाग ना खराब करा करा, बता देत ही। ना सहूर रहत, गाड़ी ना लइ जावा करा। चलते साहब, हाँ। इधर लगाओ। रुका, हवलदार, फोटो खींचो, पहले बताओ मैं। ले, ले, ले। हमारा। फोटो नहीं। और अनुपम भाई? ठीक है। थोड़ा काम रहने यार। का हो? यार, अखियन पता नहीं का पड़ गया हमरे साला। अरे, चश्मा लगावा करा ना। अरे, चश्मा लगा के टहरी, पता चला यार, गाँव के जितना भौजी यहाँ यार, सबने बहिनी से बियाह न कर। अरे, तो फैंसी चश्मा लगावा, का जरूरी है आँख खोला वाला चश्मा लगाओ भैया? असल में फैंसी भी ना यार, असल यार, रेड़ी चाहिए यार। यार, रंडियत भाई क्यों लग गया है मंगनी? मंगनी? हाँ, है ना। कहो। हाँ। वह खड़ी तो है। अच्छा, हाँ, दई के होंगे। हाँ, दई के होंगे, हम दई दे यार। नहीं, मंगनी ना मिल पाए भाई। यार, अबे तो कहा था यार, मंगनी क्यों लाई के रहा, अब कहा था मंगनी मिली ना पाए। हमार चीज या ना देब तो का करबे? अरे यार, ना देबे तो हाँ, ना लाई जाब और का। चला दे दी तो का टायर दग जाए, हवा निकल जाए, लायक वैसे खड़ी कर देबे तब तो। हाँ, चला ठीक है, कौनो बात नहीं ना, लेकिन काम पड़े तो हमरे दुआरे दिखाई ना पड़े, ना तो मार के बहिया। ऐसे बता देते हैं, इनके रोज पहुँचा है, रोज रोज। चला ठीक है, कौनो बात ना है, दिन दे रहे हैं। भाई ना दे, मैं चीज ये में कौन जबरदस्ती हो? नहीं, जबरदस्ती ना, हम जबरदस्ती लऊ ना जाब, लेकिन एका याद रख्या, जब तक जियब तब तक हमरे दुआरे दिखाई ना पड़े। ए, रुका। का भा? दिन भैया घूमे, 2 घंटा तोका हेरत है। काहे बिना हमका हेरता है? अरे फोन आ रहन, जौन लड़कियां देखे चले क्या है? हाँ तो? तो बियाहवा करे क्या तो कि नहीं आए? हाँ। तो करे क्या है, कहाँ घूमत है, चलबे कि नहीं आए? कहाँ चले क्या है? लड़कियां देखे। लड़की देखे? हाँ। चला। किधर चली जाए, गाड़ी उड़ी है? जा लेके आवा ना। कहाँ अपने गड़िया है? तो किधर चलो, पैदल चला फिर। साइकिल से ले बेइज्जती हो गई। हम तो घाटे जान था। हवाई जहाज बुक करा जाए। नाही, ओके चार चक्का चला मांग लीजिए। ये का है? मच्छरवा को। कौन मच्छर? अपने गाँव दुई मच्छर हैं। अरे, वो है जौन मच्छिया रखे बा। बता तो दुई जने मुँह रखे हैं। तू यार, चल अच्छा गाड़ी मांग ली और चल, रेसिंग चल, तैयार हो गया। देर हो गया है यार। जैसे कहा। चला, ऐसे निकला, चला, आओ, चलो। आला भैया। काल के मारा गोली रोक, कह रहे हमरे दुआर दिखाई ना पड़े ना। अरे यार भैया, यार, भैया नहीं, भौजी यार। गुस्सा थूक दे यार भैया। भौजी नइहरे गए। तू ज्यादा ना बोला। काहे ना बोली? सही बतावत है, ओकरे भौजी नइहरे गए। अरे नइहरे गए हो चाहे जहाँ गए हो यार। यार भैया यार, तू यार अबे तक गुस्सा ना यार। हम गुस्सा का कह रहे, जब तक जियब तब तक हम दरवाजे दिखाई ना पड़े। अबे जी। दुआरे आए, दुआरे, दरवाजे लगे ना आए। अरे ज्यादा बोला ना, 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 जनते ना हमका। दुइये शब्द बोले है। काटे भैया। तनिक काम है, तनिक। बतावा। ये अपन चार चक्का दे देता यार, जाए की दुल्हन देखी है। ये तो इतनी बड़ी है, कहाँ था तनी से? अब आए ऊँट पहाड़ कहीं के ना। दे दे भैया यार। बाप 5000 रुपये ले जाओ ना रेड़ी, ना दे पाया है, हैं? अब आए यहाँ तो 25,000 के यहाँ गाड़ी लेके आए, हैं? यार भैया, दे दे, तू जा उठा लाओ यार, रेड़िया भाई हम कहा था यार। ना, हमका ना चाहे, तू आपन रेड़ी धर रहा, हम आपन गाड़ी धर रहा, हमका ना चाहे तो रेड़ी, समझल ना? दे दे भैया ना, बियाह का यार, दुल्हन देखत लेट होता है, उसका कोई ये का होए? पेट्रोल ना है ना हमरे गाड़ी में। दू चक्का दे दे फिर। कहाँ दू चक्का ना है ना यार? हम तो चार चक्का से चलब, दू चक्का से ना चलब। पहले डिमांड मिले, कोनो गाड़ी मिल जाए तो सही बात, तो चार चक्का नंगा नंगा करेला हो जाए। हाँ, तो कर ले, हम ना जाने। भैया, दू चक्का दे दे यार। दू चक्का नहीं है यार। वाह, वाह, देखा वाह। अरे तो आपका हम देखा था, लेकिन ना यार, देबे ना करब यार। यार भैया, दे दे। हमार सामान ना देब यार। घोड़े गिल्ली का रहे थे। ऐसे तू करे रहे ना। अरे जाए दे, गलती हुई है, ये गलती हुई है, उठा बैठ ली। हाँ, बहुत बड़ी गलती हुई है ना। हम ना जाबे। ये लो, एकदम फुल करा दे। हम ना जाब, कौन शीशा ना आया है। रास्ता में उधर के हम बाहर कैसे झारब? आप झारत वहाँ शीशा? शीशा ना बाहर। खाते भैया, तेल और एकदम फुल करा दे। सर्विस वर्विस का, धोआ हुआ एक लाख खड़ी कर देते है। ज्यादा पालिश ना मारो, समझे कि ना? हम जान रहे ना, एक ना एक दिन तू अउबे हमें दरवाजे पे। अरे यार, काम तो भैया पेशी ना पड़ा है। हाँ, वही समझ में आए। वाह, टांगी हाथ चाबी जा ले, लग गया। ठीक है भैया। और टाइम से पहुँचा दे। हाँ, हाँ, आ कै बजे? अरे यार, मोर ना घंटा ना, बस बजिया आए जे, वहाँ लड़की देखे जाबे। हुआँ ऐसे दिन बोलत रहे, बीच में टोक टोक के, ना बियाह न होए थे। तोहके बियाह रुकत है? और का ये बोलता, कहीं पागल है लड़को। चला। कौन सरे खाइए यहाँ का रुकना? हवलदार झोला लाल। हाँ। यार, इलेक्शन के माहौल चलता है यार। कौन? हाँ, सही बताया, मनइये कौनो नहीं दिखाता है यहाँ। इतना घाम है, कहाँ अइहैं जइहैं? सही बोल। ए, रोक, एक रोक। रोक। कहाँ हो? मेहरारू देखे। अरे, मेहरारू देखे जाता, हेलमेटवा कहाँ बा? घरे बा, घरे। घरे बा? घरे का करे रखे हैं? अच्छा, गाड़ी के कागज दिखाओ। गाड़ी हमारे नाम मंगनी है। गाड़ी मंगनी हटे। ए, कागज तो होगा इसका। वो नहीं, घरे बा। घर पे। और तो और इंडिकेटर वोटर सब इसका नाश हो चुका है। साहब बताओ तो, गाड़ी मंगनी है, हमारे थोड़ी एक चली लगवा दी। अरे यार, जिसकी गाड़ी है उसको बताओ यार। जाई साहब? जाए के नहीं ना, पहले ये बताओ ब्रेक व्रेक लगती है कि नहीं इसकी? का साहब, बिना ब्रेक के हम चला लेब? और तो, अच्छा, लाइसेंस तो होगा ना तुम्हारा? साहब, लाइसेंसो घरे है। अच्छा, लाइसेंस, फिर तो इस गाड़ी का चालान होगा भाई। साहब, चालान हमका ना जानता का? अरे यार, मैं तुम्हें क्या करूंगा जान के बे? हमारा बड़ा भाई है। ये कौन है? ये हमारा छोट भाई है। हम इनके छोट भाई हैं। ए हवलदार। जी साहब। फोटो खींच के चालान करो। साहब। हाँ। विधायक का आदमी है हम। कौन सा विधायक? अरे जौन विधायक कहाँ अपने किहाँ? विधायक इनके औरत है। ओके कहे तुम कम चलाओ करा ना। चलते साहब, हाँ। इधर लगाओ। रुको हवलदार, फोटो खींचो, पहले बताऊँ मैं। हमारा। फोटो नहीं कह रहा हूँ खिंचाने को। हवलदार, तुम भी क्या करते हो यार? नंबर प्लेट का फोटो खींचो। साहब, जाए दो, लड़की देखा जाता है, काहे कर जाए, लेट हो गया तो बियाह ना होए के बेचारे के। हाँ, तो कानून को, मतलब नियम का पालन करा करो ना। हाँ, गाड़ी लेके चलते हो, ना हेलमेट लगाए हो, ना लाइसेंस है, ना गाड़ी कागज है, और क्या बताऊं। जब साहब गाड़िए हमरे होत तो खरीद न लेत हेलमेट लाइसेंस वैसेंस, गाड़िए ना न त का करिए, बिना बियाह सोचता है मिल जाए। पशुपालन तो सुने रही, नियम पालन बाद में वो सुनता ही। अरे यार, मेरे कहने का मतलब है नियम का पालन किया करो। अच्छा। हाँ, जाओ, भागो। साहब जाते लेकिन चलानो जिन काटे। हाँ, हाँ, जाओ, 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 तुम लोग जाओ यहाँ से। ए, देख के बैठा यार। जा बेटा, तोहार चालान होई के रही। ओका कहत रहे हुआँ मुँह जिन चलाए ना ज्यादा। का करी? होई गे ना, सेट होई गे तो आबि गया ना। तू ही सब करे हा। तू सब क्या जानत हा? काहे न बोलवावत रहा हमका? अबे मैं तेल भरवा टंकी में, वो फुल करा, सब मैं डाल गवा। काहे मुँह जिन चलाए ना? चला डांड वहीं दे दे दो गोली। गोली की बात ना करता ही, जौन पैसवा खर्चा भा हमार। हाँ, तो ओका हम का करी? का करबे? ये भी नहीं जानता तो सेट ना होता है भैया। जब रोके रहे तो बोला जिन करा करा, इतनी नीक लड़की रही, बतावा। मोबाइलिया देखे है हथवा में? देखे तो तुहिन के मिलत बियाह हुआ तो तू ही चलाउते। हाँ, मोबाइल हम बताओ तो हुआं लेबे उनसे। बियाह हो गयो, तोहरो काम दे तू मोबाइल में, जौन तू बिना मोबाइल ही कहा बे। नहीं, तू रहा दे, समझा? हम ना करब हुआं बियाह। इतनी मस्त जुल्फी वाली मेहरारू रही, ऊपर से अब जाया अकेल देखा, हमका भी लिया जा, बताओ। ये गड़िया पहुँचाया था भैया। हाँ, गड़िया पहुँचाया था। का बा, दुल्हनिया? दुल्हनिया यार, ना छटना बा। हाँ। एकदम नाला टंकी फुल करा दिन है तो है। अच्छा। रोआ दिन रहे। अच्छा। ले, बहुत नीक काम करे है यार तू। का भा? अरे यार, का भा का, 20,000 का चालान कटवाए दे, अबे सब सही है। चालान? का भाई? दिमाग ना खराब करा करा, बता देत ही। ना सहूर रहत, गाड़ी ना लइ जावा करा। का गाड़ी चलावत रहे सहूरे से? बोला, 20,000 रुपया हमरे के ट्रांसफर मारा बस। चलो ठीक है, अपन ट्रांसफर मार दे। अरे, अबहीं कब मार देबे? अरे यार, मार दे भैया। दिमाग खराब कर रहा बा, जब देखा चला हुआ गाड़ी चाही, गाड़ी चाही। ऐसे कै हजार गाड़ी की कीमत क्या है? 10,000 तो गाड़ी की कीमत ना, तो 20,000 अंदर ही। एक काम करे ना, 20,000 हमको गाड़ी ले जाती। नहीं तो का जाके उनसे मिलबे कि यार, 10,000 गाड़ी, 20,000 चला। लाए का करे गया तू? लाई गया दुल्हन देख। मैं बताऊँ का करे लगे रहा, दिमाग हमारा ना खराब करा, बता देता है। हमका 20,000 रुपये चाहिए बस, एका जमा करब। हमका पता हो तो हम गड़िया छोड़ दे हो, तोका बता दी भैया। तोका पता ना है ना, चालान हमका ना पता है, फोटो ऐसे खींचत रहन बस देख के। हाँ, फोटो खींचत रहन तो है, जौन आटे वायरल करे बिना ना तो। हम जानते रहे हमारे से खींचत है। भाई चल गाड़ी खड़ी करा पहले। चला, एक आध महीने में दे देता है 20,000। हाँ, एक लाख चल पहले खड़ी कर। 20,000 रुपया जब तक देबा ना तब तक आप रेड़ी हमारे घरे पहुँचाए दे।